देवर जी, बहुत तेज घाम बाटइ। हाँ, यहीं आओ, चलो सुस्ताई लेवा जा बैठ के, तब्बे चली खेत में। हाँ। अरे भौजी, नाई जनतू, जौन बटेदरवे हइन, उ कुल यहर वहर घपचियाई लियथिन, चोराई लियथिन। और दाऊते हइन, गेहुएं समय पे पहुँच जाबे, तो आधा आधा मिल जाई भौजी, असकत ना करो, चलो। अरे ये देवर जी, जनवा से बढ़ के कुछ बाटे भला, हाँ? आओ चलो यहीं बैठ जाओ, छाता में हमरे आ जाओ, काहे तू घमवा में हो? आओ यहीं छाते में है, और चलो दुनो जने बैठ के सुस्ताई लेवा जाए, चलो पानी पी लेवा जाए, और तब अस्थिले, हाँ। अरे जौन किस्मत में रही, करम में, उहे तो मिली, उतने तो ले जइहें, केतना चुराए काव करिहें। भौजी, तू सहिए कहत हऊ, घमवा तो हमरहू लागत बा और पियास के मारे जू जात है। पनिया लाए हो भौजी? और लाए हो तो चलो पिया जाए, हाँ। ये देखो पानी ला है हम, बिना बाटल के पानी लिए हम चलित नाई कहूँ, हाँ। काहे से इतना तेज घाम होत है कि मूर्छा आइ गई बेहोश होई के। आ चलो बैठा जाए हैं। अरे भौजी, लाओ पानी पी, बहुत तेज प्यास लाग बा। अरे भौजी, अब जाए प्यास मिटा, इतना तेज प्यास लाग रहा। यहीं रख देती भौजी, तोहरो पिए के तो पी लिहू। नाई भैया, तू पियो, तू बहुत तेज तोहरे प्यास लाग रहा, देखा तो पूरा बोतलवे तू पी लिहो। हाँ, चलो कौनो बात नाई बाटे, तनी भर बचावा, हमरे प्यास वास लगी तो पी लेबे। आ चलो यहीं सुस्तावा जाए, अब्बे जाए को तनी जूड़ा होई जाए। भौजी, हमरे किसानन का इहे दिक्कत हुअत है, इहे दिक्कत हुअत है किसानन का कि घाम बतास चाहे जौन होए, आवे के खेते में। हाँ। अरे तो भैया का करे के पड़ी, कुछ खाए, कुछ पाए खातिर कुछ खोए के पड़ी। आ किसान मनई जब बिल्कुल करब नाई, कटिया दैया निरैया नाई करब, तो कहाँ से खाए के पाइब? आही रे दादा, आही रे राम, ई सीन देखावे से पहिले हम्मे उठाए काहे नाई लेन भगवान, उठाए काहे नाई लेन भगवान, कैसे हम्मे जिंदा छोड़ दिए हैं। देखा तनी, बतियाए में देवर भौजाई मस्त हैं, केहू के देखत सुनत नाई हैं, गुटुर गु करत हैं यक्कल छाता में। ए दहिजरो पूत नहीं के इतना घाम लागत रहा तो दूसर छाता ना लेके जात हैं। आज एक तो हम ही रहो कि तो हम ही रहिए मटका। हे दुनो जनी लैला मजनू, तोहरे लोग के आशिकी करे के इहे सड़किया मिला रहा है। घर नाई रहा का लैला मजनू, दुनो जनी बना है यक्कल छाता में। अरे ई का ललका, ई तू का कहत हऊ? अरे मोरी मैया, इहे अपजस सुने का रह गया रहा है कि इहे हम अपने देवरे का साथ इहे अपजस सुनी, लैला मजनू बनी। का रे, तोहरे तनको तमीज नाई बाटे कि कैसे अपने से बड़े से बात कही जात है? हमहू और भौजी बैठा है, सुस्तात है, तो का लैला मजनू होई रे? यक्के छाता में बैठ के दुनो जनी गुटुर गु करत हौ लैला मजनू बन के, त हम कहाँ बनाई का? हाँ? का समझे हो हमें? जबान संभाल के बात किहू, हमारे देवर हो, बेटवा समान पाले पोसे आई उन्हें। हाँ, उनके बदल ना अब जैसे हुकुम जनाई, जाने कि नाई, जैसे अपने लड़कन का पाले है, ऐसे इन्हों को पाले है हम। तो हमरे साथे बैठ सकत हिन, सोए सकत हिन, कुल करत हिन। तोरे के तना नीच सोच रखे वाले इंसान जो ना रहे। तब्बे हम कही कि काहे हम्मे मनतिन नाई। हम तो जनता ना रहन कि तुहा आवाज के बैठा है नहीं। तब्बे हम्मे नाई मनतिन। हरदम गरियावा करत हिन। ऐसन है, जबान संभाल के बात किहू, नहीं तो ललवा तहार काट लिया भाई, और मुँहा सी दिया भाई। बहुत तहार जबान चले लाग बाटे। उ भौजी हमार हो महतारी समान। हाँ, तुहार हिम्मत कैसे पड़ा ऐसे कहे का? जबान संभाल के बात किहो। हाँ, अपने माई खातिन जौन है, मोटका, इनके खातिन ना हमसे दुश्मनी मोल लिहो। इन्हीं नाई कामे आई है। जाने छोड़ के चल जा, बियाह नाई होई। हाँ, उ तो हमरे ऐसा बियाह कइली हन, तोहरे घरे, देहाती भुच्चड़ी। और माई का आवाज के बैठा हो, ओकरे बाद कहत है, सुनाई बस, कौनो जरूरी रहा, तू छाता के नीचे दुनो जनी गुटुर गु करत हो। हाँ? जल्द कहा कि हमसे गेहूं जाथी बटावे, हम्मे विश्वास रहा नाई। एक नाते हम तोहरे लोग के पीछे पीछे आए हैं। अखिया तोर जरे गए बा, फूटे गए भाई। आ देखत नाई है कि इतना घाम बाटे, हाँ? वही घमवे में जाई, अरे भौजी छाता ला रही, पानी ला रही, सुस्ताई लिहन, पी लिहन, हाँ? का होई गे रे? चमाइन कान कहाँ कई। मारब तहर मुँहा सोझे होई जाई। लोलवा काट लिया भाई, राखी लगा खींच लिया जबनिया। और ते हमें का थोड़ रे, तो चल नैहर तोका छोड़ के आई, ते ज्यादा बढ़िया है, ते हमारे घर में रहे लायक नाई है। और का देहाती ते देख के बियाह नाई किए रहे का? अगर ते पढ़े लिखे होते ना, तो ऐसा सोचबे नहीं करते, कहबे नहीं करते, इतना नीच सोच ना रखते। हम लोग गवार ठीक, ते पढ़ी लिखी नाई ठीक। अरे भाई, ई का हुआ था राही में हंगामा? आ? हम तो जानत रहन कि गेहुआ हुआ बट के खेते में आवत रहन है कि देखी काव मिला, कैसा काव गल्ला पानी, और तोहरे सब यहाँ लड़त हो खड़ा होई के, का आखिर में का बिगड़ गए, का बात होई गए? अरे अम्मा, तुहे हम बताइत है, जात रहन है हमहू अउ भैया दुनो जनी खेते में। अब इतना तेज घाम रहा कि भैया ये चकराई गइन एकदम, हमहू एकदम चकराई गइन। तब हम छाता लेके आ रहन, अब पानी लेके आ रहन, तो हम बैठे छाता लेके पानी पिए जात रहन, तो हम भैया से कह दियन कि बैठ के पानी पी लो, सुस्ताई लो, तब चली। ओकरे बाद ई लड़की आई के हंगामा मचावत है, हमें उल्टा सीधा कहत है। का रे ललकी, तोरे दिमाग खराब होई गे बा रे, तोका तो हम बहुत ठीक जाने रहन है। हाँ? ते हमरे बेटवा के सोचत है मरी जाई घमवा में, हाँ? अगर बड़की पतोहिया हमार पानी पियाई दीस तो होई का गए रे? का होई रे, नगिनियन खान फंड काढ़ लिए है? हाँ बूढ़ा, तू काहे साथ नाई देबू? तू तो सोचबे कर चुकी मेहररुआ के ना माने, मेहररुआ के नाई मानी तो हमरे लोग का वाली करी। तो यही के नाते बूढ़ा तू रहबे करबू मोटका के ऊपर से। अब मोटका देवी के रोक रे, हमरे मर्द से दूरे रहे, चेतावनी देई थे, फिर चेतावनी दियब नाई। हाँ, इनके सात पुश्त हम बर्बाद कर देबै, नहीं तो हमरे मर्द के पीछा छोड़ दे। बताओ अम्मा, ये अगर खटकिरवा ऐसे नाचत ये नगिनिया खान फंड काढ़े बाटे, हाँ, ये के कब्जे से लगावत ये, अब हमरे झिनकुआ के पापा सुने तो का कहिए आखिर में? अरे तोहरे झिनकुआ के पापा वो अच्छा नाई है, नीच नाई है। हन एकरे खानी। हाँ, ओसे के जाए कहि दे कि ऐसे ऐसे बात है, ओकरे विश्वासे नाहीं पड़ी। हाँ, ई नगिनिया जौन बाटे हमरे घर में आई के डेरा जब से डारिस तब से हमार घर में छिन्न भिन्न होइ गए। हम जनते नाहीं रहन हमरे घरे छिन्न भिन्न होवे के कारण का होत है, ये नगिनिया हुए। ऐसन बा, ते घरे चल जाओ, ते यहाँ रहो न, ते रहे लायक है नाहीं हमरे लोग के बीचे में। ते चल जाओ घरे, और आए कोई घरे बतियाई, और अम्मा से और भाभी से हमरे तमीज से बात किहे, नाहीं तो मुँह ऐंठ देब तोर। अरे दहिजरू पूत नहीं तई, तुहे उछल लई जाओ, भगवती माई लई जाए तुहे। हाँ, हम ताही घरे जाई, तहार चेहरा देख लियन यही नाते, यही नाते नतियो गाड़ा, तहार असली चेहरा देख लियन, वही भौजाई और माई के पल्लू में छपा रहबो हरदम। हाँ, तो तहार बतिया सुनब का हम? अरे ये बड़की माई, तू बनके जौने आई हो भगवान की यहाँ से, तो मेहरारू नाई, तू बड़की माई बनके आई हो। तू चार दिन के आई गऊ तो का हमरे देवर भौजाई के रिश्ता खतम कर देबू, महतारी बेटवा के रिश्ता खतम कर देबू? हाँ, ऐसन कह देबू ना तो ऐंठ के गटैया मारी जाता तू है, भतार काटो नहीं ते। अभी तो हमार गुस्सा देखे नाई हो, मने हम लड़का यस पालन अपने देवरे के, अब आज ये कह देखो माई के आई है अब जस लगावे। ऐसन बाटे, लड़कनो जब बड़ा होइ जाती तो महतारी बहिन तनी ध्यान से उ करत ही, मोह ममता देखावत ही। तू तो भौजाई हो, पाल पोस दियो तो का बन के पे हुकुम जमैबू? आ तोरे सामने ये, जेका पालू पोसू लड़का बनाई कोई के रख लियो, आवास लियो, और हमसे ज्यादा लाजू ना मोटका दिया, बिना तो इज्जत तर बनाई दे जो मुंह खोल देवे। ऐसन है, ते अपने भाईवा से एक घंटा बतुआत है, हाँ? तो ते अपने भाईवा के राखे है का रे, हाँ? हम्मे तो ऐसे लागत है, और तोरे नैहरे में इहे कुल चलत है, यही के नाते ते हमरे यहाँ आई के प्रचंड बनी है, काली दुर्गा चामुंडे बनी है, यही के नाते तोरे नैहरे में इहे कुल होत है, तब्बे। कैसन नागिन से पाला पड़ गया, हमरे बेटवा के जिंदगी बर्बाद होइ गई। जिंदगी एकरे गोर चमवा पे चली गई। हमरे लोग सुंदरता देख के बेटवा हमार कहत रहा हम बियाह नहीं करब, अभी नहीं करब, एकर नगिनिया के लई आइन ना। कहत रहे ने अम्मा कि हम बियाह नाई करब, बियाह नाई करब, लेकिन देखियो बियाह करे के नतीजा, तोरे लोग बियाह करवायु और कहत ये तोरे लोग से रिश्ता ना रखा। अरे अम्मा बोले नाई देत केहू से, हाँ दीदी उदी लगे फोन नाई मिलावे देती, इतनी हरामिन चंडालिन औरत यही। अब्बे तो कही हम कि हमार बेटउआ काहे ऐसे रहे लाग बदल गए, तो हमरे लोग गुस्साए कि हमार बेटउआ बदल गए, हम नाई जानत रहे चंडलिनिया पीछे पड़ी बाटे। ऐसन है, चलो बहुत होइ गए, अब हम तोहरा ही वाली कई देबै। हाँ, तो नभना जौन हऊ नगीना ना, अब चलो ई खेते में मड़ई रखित है और घरे नाई रहब। अब चलो यही मड़ई में तू हम्मे बनाओ खियाओ, यही हम केहू से मतलब नाई रखब। चलो तू ही हमार कुल काम करो। काहे नाई करब? हमार मर्द हम मेहरारू होई, हाँ? काहे नाई करब? ऐसन बा मोटकी, चले चल, ई चंडलिनिया के पीछे ना लाग, ई चंडलिनिया हरामी नहीं, घर आए परिवार दूसत कई दियत हियन हम। चल, चल, चल पतोहिया, चल घरे चली। अरे अम्मा, हम चली थे घरे, भलाई के जमानवे नाई है तनको। बताओ ले, इतना ही नालायक हरामी निकल गए है, हैं? कि बताओ, इतना बड़ा ऐब जस लगाई दीस, खाली साथे बैठे उठे के नाते। चलो अम्मा घरे चली। हाँ, एकरे मुँहे नीच हुए, एकरे लगा ही लायक नाई, एकरे इज्जत का तनको फिक्र नाई है, लेकिन अब केहू देख लिए हीराइन तो बेइज्जती हो जाई। चलो घरे। ये हमार माई भगवान के जौन बड़की माई बन के आए हो, देख लिया तनी भगवान कई। हाँ, कितना तेज घाम बाटे, चलो अब यही घमवा में। ये भगवान हो, कहीं हम गलत तो नहीं सोच लिहन है? हाँ? सही में घमवा बहुत तेज बाटे, वो तो छतवा हटा तब पता चला। घमवा बहुत तेज बाटे, कहीं इनके लोग सही तो नहीं रहे, हम ही गलतफहमी होई गई। चलो मोटासा, चलो अलगे वही बनाओ खियाओ, चलो। अरे खाना वाना बनाई हो, खाना वाना मिली कि नाई मिली खाए के? जाई थे खेते में। अरे जानत हो, खाना बनाई काऊ, सोची त होटले से मंगाई लेई, ऑनलाइन कर काऊ खाना वाना आवत है, उहे लाओ मंगाई लेई, बनाई काऊ घरे। ऑनलाइन पिज्जा मंगाई ली, पिज्जा, और उहे खाई लेवा जा, खाना काऊ बनाई। हाँ, दुइया प्राणी हमरे है, अब तो टेंशन नाई है, ऑनलाइन मंगाई लेई। ऐसन बाटे, हम्मे गर्मी में मरे के नाई बा, रहे दो, हम बिना खाए चली जात हई, लेकिन खाब नाई तहर पिज्जा उज्जा, तू खा वहीं मरो, हमसे नाई मतलब है। हम आज बिना खाए चल जाइत है खेते में, लेकिन बिहान से परमानेंट खाना बन जाए घरे, जान लियो। ये तो कह के चली गई, हमरे खाना नाई बनावे आवत, बना बनावा दुई को मिल जात रहा है, दीदी दे देत रही है, अब वो हुक्का पानी बंद हो गई, दहिजरू पूत नहीं पाई, कौन जरूरत जा घुटुर घुटुर बतियाए के। अब बताओ, हम खाना हमरे बना ही नाई आवत, अब बिना खाए चला गई, लाओ हमरे तो भूख नाई बर्दाश्त होई, लाओ हम पिज्जा मंगाई ले ऑनलाइन फोन करके। ऐसा है कि पिज्जा, हाँ, पिज्जा ले आइएगा हमारे यहाँ। हाँ, हाँ, ठीक है, हाँ, ऑनलाइन हम कर देबै पेमेंट, लेकिन पिज्जा ले आओ हमरे यहाँ। अब पिज्जा आई, पिज्जा खाई लेबै। हाँ, हटाओ खाना पानी, रोजे खाई जात है। अब बिहान कौनो ऐसे फिर खोजब विकल्प, और का करब, बनावे अइबे नहीं करब। अरे ये भौजी, कान का पिज्जा उज्जा हुआ है, कहूँ मंगाए रहू, आए बा, है, लेव। लाओ, लाओ, पिज्जा हमार हो, हम अपने पैसा में मंगाई, लाओ। ए जा ये भौजी, कहाँ हम खाई लेत हई, हई ले जाओ अपन खाओ, हम्मे ई कुल पसंद नाई बा। लियो खाओ, लेकिन बहुत संभाल के खाओ, गर्मी बा, बीमार हो जाबू, हैं, तो भैया हैं नाई, गहन खेते में, हाँ, तो संभाल के खायू। हाँ, हाँ, जा, तू बीमार पड़ब, हम बीमार पड़ब ना, तू से का, जा। ई तो भतार काटी तनको मनई में रहबे नहीं करत, एकदम खाली खुर्रा बोलत है। आ चली मरे जिया, हमसे का मतलब है। नमु, नमु, नमु। ये भाई बहिन बहुत स्वादिष्ट है पिज्जा। एक टुकड़ा खाई मस्त हो गया, लेकिन कुल खाबै, हाँ। नमु, नमु, नमु। हम खाई लिहन, मजा आइगा खाए, मजा। अरे राम हो राम, हमार मुड़वा चकरात है कहीं, का होई गे हम्मे? अरे राम हो, अरे राम हो राम, ई तो जैसे होशिये नाई होई गे हम्मे, का होई गे, गिर गए? अरे राम हो राम, दौड़ो केहू दौड़ो। अरे राम हो राम, ई का होई गे छोटकी कई? अरे दौड़ो अम्मा दौड़ो, ई का होई गे छोटकी कई? अरे राम, बेहोश होई गे बाई। अरे दुल्हनिया, का होई गे, इतना इतना तेज बलावत है, का होई गे? अरे अम्मा, छोटकी के देखो, बेहोश होई गई। हइये कहाँ का खाते होते रही, तहीं से बेहोश होई गई दादा, जाए वा तो नाहीं मिला रहा। अब मरे दो भतार काटी के। हाँ, अकेले रही, अलगे रही ना। आ कान का होटल से मंगाए मंगाए पिए लतिया, हुरतिया, कहिए से। आ हुरे दो, हमसे नाहीं मतलब है। अरे अम्मा, बचाई लो, बचाई लो, हमरे ताकत नाहीं लागत है उठे के। हम्मे कान का होई गए, अरे अम्मा, अरे दीदी, बचाई लो हम्मे। बीमार भइल तो भले अम्मा और दीदी याद आवत हिन, एकरे पहिले अम्मा दीदी तो तोरे मर्दे के राखे रही हैं। हाँ, जब अड़सी तब्बे दीदी अम्मा याद आई हैं, ओकरे नाई याद आई हैं। ए मोटकी, फोन कर दे डॉक्टर के लगे, डॉक्टर चला आवे, देखे का होई गे, माई नहीं तो काहे मरे लागी। हाँ डॉक्टर साहब, हाँ हाँ, जल्दी से घरे चला आवे हमरे। हाँ हाँ, अब्बे हम छोड़वाई दिया भाई। हाँ हाँ, बेहोश हो गया हमार देवरनिया, कान का होई गे ओकरे। देखो तो डॉक्टर साहब, वो हमार छोटकी पतोहिया हो, कान का खात रही है, होटल से मंगाए रही है, ओकरे बाद कान का बेहोश हो गई गिरी। हाँ, कान का ओकरे मुँह उहाँ फोई गए तुरंत ही। माता जी, परेशान मत होइए, गर्मी बहुत ज्यादा है। हाँ, हम देख ले रहा है, हो सकता है गर्मी के कारण ऐसा हो गया हो। इनको तो बहुत तेज बुखार है, क्या खाई पी हैं ये? अरे डॉक्टर साहब, हम तो जनबे न करित, रहबे नहीं किया ना, लेकिन हउवे कान का रखा बाटे, उहे खाई सोई है कान का। इसका तो स्मेल ही नहीं सही आ रहा है, पिज्जा ये खराब हो गया है। हाँ, ये जान नहीं पाई, भूख लगा होगा, खा ली, तभी खराब पिज्जा इनको नुकसान कर दिया। माता जी, घबराने की कोई बात नहीं, इनको फूड पॉइजन हो गई है। हाँ, फूड पॉइजनिंग ये मतलब होता है, ये गर्मी में, हाँ, ये गर्मी में उल्टा सीधा चीज खाने से होता है। ये पिज्जा हो गया था खराब, ये जानी नहीं, वो खा ली। हाँ, इसलिए माता जी, गर्मियों में होटल का और बाहरी जगह का कम थोड़ा खाना चाहिए, घर का हरी सब्जी वब्जी इस्तेमाल करना चाहिए। इसीलिए ये बेहोश हो गई हैं। हाँ, इनके चेहरे में बबल निकल आया है क्योंकि वो पिज्जा खराब हो गया था। तो अभी ये सही हो, अभी दवा दे देंगे हम, सही हो जाएंगी। लीजिए, मैं कुछ दवा दे रहा हूँ, इनको जस्ट खिला दीजिए। हाँ, अभी आराम पा जाएंगी, तो मैं चलता हूँ। ठीक, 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 डॉक्टर साहब, ई तोहार कृपा कबो भुलाई नाई पाई, बहुत इमरजेंसी पे आ गए हो। हाँ, धन्यवाद डॉक्टर साहब, धन्यवाद। ले छोटकी, ले दवाई खाई ले, हाँ, अब्बे आराम हो जाए, दवाई खाई ले, ले। हाँ दीदी, खाई ले हम दवाई। गिलास वहीं रख दो दीदी, गिलास रख दो वहीं। और भतार काटो और मंगाए खाओ बाहरी खाना। हाँ, बनावे कसकती खाओ। ए अम्मा, चुप रहो, एक तो बीमार बाटे हैं बेचारी। हाँ, चुप रहो, रहे दियो, नेकी कर दरिया में डार। हाँ। अरे दीदी, हम बहुत एहसान मानित है। हाँ, तोहरे सबका आज हमें समझ में आई गई कि परिवार रहे न रहे कौन हाल होत है। अगर आज आप लोग नहीं होतिन तो हम मर गए होइत, हम मर गए होइत, खा के सब बेहोश रहित। वहाँ ये नहीं खेते में चला गए। आज हमरे आँख के पट्टी खुल गई दीदी, हमें माफ कर दो, हाथ जोड़ के माफी मांगित है। अम्मा, तुमसे माफी मांगित है, हमसे बहुत बड़ी गलती हो गई, हम आप लोग का पहचाने नहीं। चल, कौनो बात नाई बाटे, लेकिन आज के बाद इतना गंदा सोच अपने दिमाग में रखू ना, निकाल दियो। और दूसरी बात, होटल का खाना वाना ना मंगाए, गर्मी भर खायू। हाँ, और चलो, हम खाना बनाए रखे हुए, खाओ, अब आराम मिली। कितनी अच्छी दीदी आप हैं, हम समझन नहीं आप कई। हमें बहुत बड़ी गलती होई गई, हम बहुत शर्मिंदा हैं दीदी, बहुत ज्यादा शर्मिंदा हैं कि आप अच्छाई के हम फायदा उठा लिए। तो दीदी, हमें माफ की, आज के बाद ऐसा काम नहीं हुई, ऐसा गलती नहीं हुई। अरे भौजी, ई का होई गई, एका का होई गए? दादा, अबहीं तो ठीक ठाक रही गए हैं। ये नानी पिज्जा मंगाए खा रही रे बाबू, पिज्जा हुआ था होटल एक ही, वह कुल बसियान रहा, जान नाई पाई बासी रहा, और खाई ली तुरंते बेहोश होई गई। वो तो कहा बड़की डॉक्टर के बलाइस तो ठीक भई, दवाई वाई खाई ने बना लगी ना। अरे तेरे आँख के पट्टी नाई खुला बहिन, हाँ? ते अब जस लगाए रहे, आज भौजिए कामे आई तोरे। हाँ, परिवार में एकता बना के नाई रखबू तो का होई? खाना वाना बनावे आइबे नाई करत, तब पिज्जा फिज्जा मंगा के खाबे करबू। मर गए होतू तब्बो ठीक रहत हमरे लिए। अरे हम अपने गलती की माफी मांग लिहन ना, हमसे बहुत बड़ी गलती होई गई, माफी मांग लिहन दीदी से। हाँ। अरे जाइए दे छोटकनू, कौनो बात नाई है, परिवार में अब चार बर्तन रही, ठोकर नाई लागी। होई गए, होई गए, चलो अब से सही रहे, ठीक ठाक से परिवार में एकता रहत है तब अच्छा लागत है। अब इन्हें दवाई वाई खाई ही, अब आराम मिल जाई इन्हें। तो देखो भाई बहिन, परिवार में एकता रहे कितना फायदा है। कम से कम अकेला तो नाई रही, हमें परिवार निक लागत है, अकेलापन नाई है। तो भाई बहिन, चाहे देवर भौजाई के रिश्ता हुए, चाहे जौन गंदा नाई समझे के चाही, पवित्र रिश्ता देवर भौजाई के माना बाटे। तो वही में एक दुई मछली का पूरा तालाब गंदा कर दिया थी। तो यही के नाते संदेह सबके ऊपर होला था, लेकिन सब ऐसा नाई होत। हाँ, तो भाई बहिन परिवार में सुमत अगर रखे का तो छोट छोट बात इग्नोर करे के है। चार बर्तन लागी तो आवाज तो अइबे करी, तो एका मद्देनजर रखते हुए हैं तो आगे बढ़े के चाही। और भाई बहिन ई विशेष ध्यान दी है, गर्मी बहुत ज्यादा है, तो बाहरे का कौनो सामान खइहैं ना, बाहरे का कौनो सामान खाए से नुकसान। देखो आज इनके बेहोश हो गई, बसियान रहा, जान नहीं पाई, तो ई नाते अपने आँख के सामने या जाए तो बनवाए खाए या तो घरे ही खाए खाना, गर्मी में जहाँ तक कोशिश करें। तो भाई बहन, अगर हमार वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर करिए और शेयर करें ना भूलिए और सब्सक्राइब करें बिल्कुल ना भूलिए। धन्यवाद।